एक तो जल्दी जल्दी पकौड़ी बनाए, खाई लेई, पानी पी लेई, जाई खेते में। एक पतोह बा ससुरी, जरई जाए लाए बा, ओके बियाह कइ के हम पछतात हई। न घरे से मतलब बा, न दुआरे से मतलब बा, सारा काम हम गोरू, चउआ, भैंस, भदावर सब लगाई करी, और खाए के बेड रेस्ट करत यहाँ। अब खाए ले, पानी पी ले, जाई देखे तो हमका टोला मोहल्ला के मेहररुअन परेशान करे हैं, नेनुआ बोए, सेम बोए, आई आई, वही में छीला की घास चोराए चोराए लेके चली जाती हैं। खाए ले जाई देखी, अगर आज पकड़ी गई तो उचार उचार झोंटाई मारब उनका सबका। घरे से परेशान है, एक ही पतोह आई बा, ऊ परेशान कइ दे बा, घरे से मतलब नहीं रखे बा। और दू ठी चुड़ैल यहाँ है, टोला मोहल्ला को हमार खेते उजाड़ लेती हैं ससुरीन। खा ले, पानी पी ले तो जाई तो आज पकड़ी जाई तो आज लतियाउब उनका सभे का। कहाँ बाटू हो पड़ोसन? चमेला? हे चमेला! के हई हो? अरे अब्बू। केस बहिनी? केस बहिनी नाही। कहाँ? चलबू घास काटई? अब देखत हूँ इतना सज बज के तैयार है तो घास लिया के जाबू? अब भैया देखा तोहार मर्जी है, रोज बोलाई थी, आजो बोलाई लेना, काबू बोलाई ना के ले चली गई। पुरान धुरान पहने होए तो कहबो करतू। आज कहूँ जात हूँ का? जात नाय रहे है। हमरे जने ना भेजे न पैसा, तो सड़िया बहुत दिन के देखे रहे, तब हमें पसंद आए, हम जिदिया आई गए, हमके पैसा भेजो, हम ई साड़ी लेके बा, लेके बा, हम जाने ना है। काहे तू मनबू ना हमके ना, तब भेजेन पैसा, गए भाग के ले ली है। अच्छा। कैसन लागत? मस्त लागत ना? हाँ, ठीक लागत बाटे। कैसन मुंह सुकेड़त हो? मुंह ना, मतलब ठीक लागत है, और का। चलबू घसिया काटे कि जाई हम? अब का बताई, गोरू चउआ हैं, जाए के परबे करे। तब चला जल्दी ना, देखत ही इतना घाम हो जाए, ऊपर अबे धोवई बा, ऊपर से और तेज घाम हो जाए, मन ना करे। सड़िया चेंज कैली का? अरे चल तू, वहाँ तू हूँ जना सोना आटे। हम ही 1-1 लाख के साड़ी पहन के गेहूं धान काटे जात रहे। 1-1 लाख के साड़ी? हाँ, तब का। अरे मैं मनसेधू सैलरी जाना तू कितना बा? 5 लाख महीना के बा। अरे बस कर, खड़ी रहा, आवत है, फेंकत रहा, तू आवत हाँ, है। जल्दी आवा। चोटी ने मुँह लाई के देखेला ना सुनेला। इतना तेज घाम हो गया है बहिने। हमरे घरा वाले पता न कहाँ तसलवा रख देहन बहिनी। जा देखा अंदर, अंदर होए लेके आवा जल्दी। आइए। अच्छा, ये हंसिया मार लेहे रहा। तो पीठ पीछे बहुत बरबरात हो, सुनी थे। ए, सुना, सुना। का? सुने ही तोरे घर पिछुआ से रास्ता बा जाइला है। हाँ, बात हो। अंदर चली का? आउ तू पहने आवा। चप्पल वही उतार दे ही कि पहने चली? पहने चल तू, हम पहने चलते हैं। अच्छा, चला, ठीक है। चला। आवा। हाँ। आओ बहिन, यह देखा रास्ता बा। हाँ हो, रास्ता बा, आता हूँ। आओ, आओ बहिनी। चला बहिनी। आवा दोनों ओर, हे देखा तसलवा यार रखा बा, हम वहीं रहते हैं। ला अपन दरेतिया। अरे बहिनी। अरे आराम से। आग लागे जाए, इतना ऊंच के मुहारा बनवाए दे बाटू, मुंह से फूट फाट जाएगी एक बार। अरे देख नहीं आज आवत हूँ। चलो, वहीं कहती है, चलू काटे, वहीं कहती है। भाई, तू आज फिर उन्हीं खेत में लियाएगी जाबू। और कहाँ बाटे घास? उन्हीं के खेते में की घास बाटे एकदम गझिन गझिन मोट मोट। और कहूँ जाबू त घासे नाहीं मिलत। एक तो कितना गरियावत हिन भाई। आज गरिये ही ना, तो आज प्लान बनावा, पकड़े के बाद में झोंटा उचार चोहने खेते में घेर्रा के मारा जाए। तो बहुत गरियावत है, जियरत कबो कबो ऐसे ही कहत है। आज एकदम प्लान के साथ चला, जहाँ आज गरियाइन तो हम मुँह पकड़ के फट से पहले मुँह पे मारू एक झापड़, ओकरे बाद गिरा के खूब हौचा जाए दुनो जनी। हौचा जाए, हौचा के बाद जब शिकायत घरे लेके यहीं चढ़ जाए अरे तो? जब लेके यहीं तब देखा चाहिए, नैहरे तू भाग जाऊ अपने। अरे, कई दिन नैहरे बैठी रहब अम्मा। कई दिन, कई दिन का, जब तक जो ना मामला शांत ना हो जाए। हाँ, चला। खेते में घास एकरे खुद बा। का बहिनी? अरे बहिनी, जौन जौन घास बाटई। मतलब तोहार हद होत है यार, ढकेल ढकाल देता हूँ। अरे छोड़ा, हम चलते पहले घास काटी। आ तो खुरपी लेके आए हो तू यार, अब ऐसी तू छीला यार। नाही, हमार हंसुआ दे। नहीं यार, ऐसी हम। देखा यार, छोटका दिमाग जिन खराब करा कर, जानो। अरे यार, मैं तो जाता ही नहीं। हाँ, तो चलो ठीक है। ला अपन। नहीं ना चाहिए। नहीं, ला हम अपन। लेबन करब, सोला। नहीं मर्दा। ना लेब। ई कोनो जबरदस्ती जिन करा करा जाऊँ, नहीं छटंका। जबरदस्ती तू कह सकत हूँ, हम नहीं। खूब हबर हबर कर ले भाई, तू ही नाला नूली ले छेला, हम जाते और खेते में। ये कुल करे बिना हमें तो लिया के आवत हूँ। का कहूँ? धरे, धरे। काहे तोरे धरी, हम अपने धरी। नहीं, धई दे। एक नाते तोर संगे आई त ना है। जहाँ देखबू हमरे आगे घास कूद लेबू बिलारी है। देखा बहिनी, लड़े के ना है, समझू कि नहीं? यार, दिमाग जिन खराब कर, बक। दरचिक बैठी यार, ओपे तनी बैठी। नहीं, बैठे जिन, हम जाते खेते में आज। यही काटा नहीं गई थी। अरे, उनके नेनुआ हम देखा था, वो मार घास है, घास बा। अरे हाँ यार। ए, हम कहा था ही ना, यार सुनो पहले का। साग सब्जी खूब बोए हैं भाई। वह देखा सेम है, ये कौन सेम है यो? बउरहिया सेम है। मतलब मनई खाए के बाद बउरा जात है? बक, ओकर नाम बा बउरहिया सेम। अच्छा, हाँ। ई है। और नेनुआ खूब, खूब बड़ा बड़ा फरौ हो। ऐसन करा, थोड़ थोड़ घास और थोड़ थोड़ नेनुआ घास के नीचे दबाई ले, और जब जान ले ना कि हाँ, काम भरे खोई हो बा, लेके निकल घरे। पकड़ी जाबू ना, तो जानती है ना, उ चंपवा आटाई। इतना मारे, इतना मारे ना, मैं खून हुलुक देबू। का पकड़ी? चला पहले खेते में, खेते में। सुना, का पकड़ी ही? सुना, ऐसे निहुरे निहुरे ना निकल चला। हाँ, के घर में हे एक आदमी के देखता हुआ। कहाँ? वही है, दूसर के हुआ है। ओ ना होई। दूसर के हुआ है। हाँ, चला आराम आराम से। जेसीबी आवत भाई, उन्होंने आग न लगावे हो। आराम आराम से, वहीं कटी चला। भाग, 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 भाग। ये भैया, हम तो यहीं बैठ जाते हैं। तू बैठा वहीं हगा बा। कहाँ तोरे बगले हगा बा? कहाँ? वाह, देखा, पिछुआ बाटे। बक यार। नीक बाटे। हाँ, सही कहत हूँ। तो का हमरे आगे सही कहत हूँ? और मुँह छीला ना। जैसे तू छोड़ ले तू। हाँ, हम जान लो, बड़ा हंसी फंसी मार मुँह छोड़, तार कट टूट जाए। काहे ऐसे होत है, जब दूसरे के आगे कोनो चीज छीना ना तो बुरा लागत है। आई नहीं, तुम्हारा हंसुआ लाई में बहस करे हैं। क्या तू अपन ही जीना बांधा। ये नेनुआ नाई फरक का हो? तोसे हम नाई बोलता ही ना, हमसे जिन बोला। बोला चाहे जिन बोला। माई बहस करे हैं हमसे। पड़ोसिन झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे होई जाना, नहीं तो झटिये के बरवा तोहरे को हम छोड़बे ना। वाह, मतलब हद है। तो कितना बिना हमें लिया के आई हो, खाली हमरे आके लूटे? ये बताई, एका का करबू? जा जितना रच के पाए, हमहिन के दई दे। सुना, का देखत यहाँ? नहीं, सुना है तू। पहले सुना, वो कहती है, जा देखा ना, हम यहाँ बैठी ही, हमरा खुआरी करते ही। ओए माई रे। का हाँ। गद गद बैठी जाती है भैंस की तरह। का करी? और यहाँ रहबू तब बताई। अच्छा, मैं ना जाता। हाँ। सुना, वो कहती है, चली जा, देखा। हाँ, ठीक है बहनी। नान के लड़के आवता की है वो? उनका कोनो बड़वा नहीं। नहीं, का बोला? कहत है ना कि उन कहती है, जा मोट मोट नेनुआ बाटे। तो रोई बोए हैं, करैला, कुल तोड़ के अचरवा में भर लिया बा, और तुहू लू, हमहू लेवा जाए, और हम ये सरखवारी करत ही, ऐसे देखत रह कि वो आवत नहीं बा। एक बात बताई? का? हमार एक ही ननद यह है ना बहनी, हाँ। एकदम से जीव अकच्छ करे रहत है, जान ला। तो सबकर, समझू? ननद ऐसे अति करे रहत। नाही, लेकिन हमार ननद ये ना कुछ ज्यादा ही हद तक करे बाटे। जब देखा तब उहे मनसेधू से दिन भर फोने में बतलात रही, यही नैहरे में बैठी बाटिन, रोटी तोड़त यहाँ ना, ससुरे न जाए के नामे ना लेतिन। जब कहबू ना चली जात कहीं, "जानू दीदी, जानू भाभी," ऐसे कहीं। तो ई वाला सुखा ससुरवा में ना मिले ना, ससुरवा में तो खटक पड़े, तो जाए कैसे? वही तो वहीं चली जाती, मन ना पिंड छूट जाए। हमरे खेत में कैसे घास छोल दिया? ए, के आटे तू? हमरे बड़की अम्मी कौआ लोग के रोज मना करा थी, तो लोग के दिमाग नहीं है। ई का हुआ? भांटा बड़ा दिमाग देता है ना वो। नहीं, नहीं, रुक जा। क्या बताई काऊ? ई का हुआ? हंसिया और का? फेवरेट कर दे तू। ऐसे काट दे मुड़िया, बताई देता ही। चला जाए। जा, तुम बताओ। जा, जा, उखाड़ ला, जा, उखाड़े को। जा, ता बड़की मम्मी आ तू। ढेर बोलत हो टपा टपा। नान क्या है, बताए हो तू ना, तो वो मुड़िया पकड़ के ऐसे रेत दे, तू पकड़ रेत बताए हो तो आधा लोगों को बेलवा खोल दे। नती गाड़ू। निबाहुरू। उ कुल छोड़ा। कहत ही ना कि जौन है कुछ पैसा हो तो उधार दे तू बहिनी, हमें ना कि बहुत ऑनलाइन सूट पसंद आए, वो लेवाइए, मतलब बड़ा मन करता। जानू, लेक बहुत मन करता हमार। तू अपने काम में जुटी है, हम अपने काम में लगी रही। जब देखा है ना, जब कुछ चाहे तो हमरे लगे आई जाई माई। जान जान जाई तू हो। तू खूब टाइम पास कर लू। का करी, आज हमार खाना हमरे इहाँ नंद बनाए, हमें कौन चिंता, आज हम बढ़िया आराम से बैठ के काटब खूब। हमार तो 2-4 घंटा। देबू के हम रखे घसिया यार। हाँ, हमरे में रखा। लाए तब कमाई बगे से। हमरे में से घास उठा उठा भर ले हैं। तू बहुत डाइन है यार, तोरे साथे ना एक मन नाय कर। एक तो तोहे लियाई, ऊपर से तू लड़ाई करे लागत हूँ। आए लड़ाई न करब, के करत पहिलवा? के करत पहिलवा? अच्छा, तू हमें एको दिन तो बुलाए ना आयो, मैं तोहे डेली बुलावे आई थी, और ऊपर से तुमसे चढ़ के लड़बो करत हूँ। तू फुर्सते में रहत हू ना, कूदत रहत हू, का होए? लइ ला अपन तसली तसला, हटा। नेनुआ देखा यार, फरा बा कि नाय? कुछ नाय फरा भाई, नान नान बतिया रहा है। हमें बस मोटी छरका वो दिन गजब हम सब जने लई गए रहे मजे के नेनुआ ना, हमरे हियाँ रिश्तेदार आए रहे जानू, हमरे जीजा आए रहे, नेनुआ लई गए रहे, हमरे जीजा के बड़ा नेनुआ के सब्जी पसंद बा। खूब मजे के तोड़ के बनाए है करैला कलौजी। और इहू कलौजी बनाए है। और नेनुआ कलौजी कैसे होत हो? नेनुआ कलौजी इतनी अच्छी होत है भैया, हमें तो नेनुआ कलौजी के अलावा कित्थो कलौजी ना नीक लागत। हीरो हो। हाँ? हीरो हो, हीरो। हाँ, है हीरो है ये, है। काटी कहाँ है यार, घसिया ना देखा, तब नेनुआ के लालच में आए हैं। एक घाम होइ गया, बहिनी लिया के चली आई हो। ये कहूँ सही है नहीं आवत हो यार। कुछ छोड़ा, हम तो कहते घास ना मिले, नेनुआ चल बीन तोड़ ले। कहाँ बा नेनुआ तोड़ ले? आवा कुल बाने। चलो देख। चल। आओ। उठावा। ये थे और पहलवान भाई हैं। जानत क्या शरीर के भारी है कि नहीं? आओ। का यार, तू कहाँ घुमावत या हमें? कहाँ घुमावत अही? कहाँ तही नेनुआ ना आए न कुली। ये देखा यार, एक बा। या। तोड़ ले, तोड़ ले। बतिया मगर। तोड़ ला। जा लड़किया है। तोड़ ला यार। जा लड़किया। तोड़ ला। लड़किया है। हट। तो ना तोड़, नहीं तोड़। खाता ही पर हम देखे रहे, हमें दे। हाँ, काहे तोहे दे? हम देखे रहे यार। हाँ, देखे रहे, तू तोड़ू का? दिखाया वही है। हाँ, दिखाओ तो इसी काम। कब से कहते तोड़ लो, तोड़ लो, जब तू ना तोड़ू, तब तोड़ ले। तो तोड़ लो तो और हो गया। देखा, एक फाकी मनसेधू कलौजी, एक फाकी हम, एक फाकी हमार सास, एक फाकी हमार ननद। हाँ, इतने में हम पूरा घर पे खाई ले। माई नहीं के। हटा, ये अच्छी और मिल गया। हम सोचे नेनुआ आया है। नहीं छटकाए ले तू। कहाँ बात आ? नहीं राजू, फाट पड़ा तहिने ते और। तार गाड़ी ने अपने भाई बाप हाँ, हम घास खाए, हमरे खेत में फच ले आए, हमरे खेत में। अरे भाई, आय, आय, ए बहिनी, आय मेरी मम्मी। चुराई लियो। ए, हम कुछ नहीं करे। अरे चाची, हम कुछ नहीं करे। हमरे खेत में ना आओ। दलिद्री ने हरे नहीं मुर्रा रख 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 के घास आया छीलत यहाँ चोराइ चोराइ पटनिया हरे नेनुआ लेके जात यहाँ। भैंस भदावा रखा घलाल घलाल दूध बेचत यहाँ दूधा के दे। तो नेनुआ है क्या? ना घास हेरत है, दरे अति हेरत रहे मिल रोके रहना, ओदी रोके रहना कि हमरे खेत में ना आऊ। रोके रहना। ए, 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 पहले बार छोड़ा। ए, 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 बार छोड़ा। तोरी बुढ़िया की जय है। रोके रहना ओ दिन। कैसे तुम्हार बार? ए, ए, तुम रोके रहना ओ दिन। हमरे खेत में ना हिले, ओ दिन आए नहीं पूरा सेम तोड़ ले गए चोरा के, घास छील ले गए, अन्य नरम नरम बतिया हेरतिया है। और बतावा कैसे बाटू? दूर से बात कर, छछंद नहीं। अच्छा। चट्टी नहीं त। एक तो घरे में एक ठी पतोह बा, उ तंग कई जाए बा। ये दो ठी मुर्रा रख रख के हमरे खेते के भरोसे रखे हैं का? ए, मुर्रा जिन कहू, बताई देत ही। ए, ए, दो जनी यही, काट देब हंसिया से, जानू। हमसे बोला, बतास लड़का जाए के भाग के रोटी पावत रहे, भाग के काट दे तू। तो का उखाड़ लेबू तू? दू जनी यही। का लील लेबू का दू जनी यहाँ? लील तो न लेबै, पर ऐसन कांड कई देब तोर से कबो सपने में न सोचे होबू। आज के बाद देखाई गयो खेते में, ते जौन लइके आई है ना, एका सब हाथ का उठाई के हम एका फेंक देबै। लाई, लाई, चली यहाँ एका। ए, ए, हमार घर! लाई, अरे! यहाँ, यहाँ घर अच्छी लाई। हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। हियाँ आवा बोला है। का करबू? काहे घास फेंकू? हमरे खेत में काहे आउ तो कर रहे? क्या घास के मेहनत से काट रहे हैं? हम तो कर लोग के जब रोके रहे हो दिन, कि तो काहे रोकी? करबू का घसिया? चट्टिनिया हुआ है, घसिया तो घसिया छीलत के नेनू, हमार सारा बतिया बतिया बिन लेत है। इतना इतना सेम लइ गऊ हूँ, खाबा हुआ हूँ, अब पड़ोसन के दिहू, बेउहारऊ चलाए हूँ, सब बताई नहीं हमसे। तो मना करत रहे नेनुआ जिन तोरे। ज्यादा बोलती है। ज्यादा बोलता ही, आवत यहाँ घासा छीलत, यहाँ नेनुआ चोरावत, यहाँ सेम लइ गऊ, इतना इतना पड़ोसनऊ के दिहू, बेउहारऊ चलाऊ, अचारऊ बनाऊ, भाजीऊ बनाई के खा। ए, हाँ, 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 बोल, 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 हवा, बोल, बोल, हवा, बोल, हवा, बोल, हवा। बोल, बोल, अब बोल बुढ़िया, बोल। सड़िए छोड़। अब बोला। अरे, ना, तू बोला। देखा, गिराओ पहले के। हाँ। चल, चल। तोड़, तोड़ ले रे, तोड़ ले, ना बोल। आप दोबारा अब खेत ना? नहीं, तोड़ ले, ना बोल। ऐसे ना है कि चल। अरे, जा दे, जा दे, जा दे, मर जाए, भूताए हम यहीं से पकड़े। जा, तोड़ ले, जा, तोड़ ले, जा, सब नहीं बोला यार तू, नहीं बोला यार। ना बोला। नहीं बोला तू। अब ना बोला। देखी बोला। अब ना बोला। अब का तू बोल के दिखावा। नहीं। तोहार खेत हम एका गिरवी रखवा देब, बेचवाई देब, लेकिन तू एक शब्द बोलबो। यही देखती है ना? हाँ। हाँ, इस काट ना हो। काट दो। अबे, अबे इनका लागत है। दिखाई क्या? फिर दिखाई? हम सब धमकी ना दे, कांड करिस कांड। तो ले जा महामाई के जा, जा, वो बुजरा पसर पसर पेलत में है, खात में बनाऊ तू नहीं लगता सब। अरे चाची कितनी अच्छी है, हाँ, बहुत नीक हो। हाँ। तो ले जा, खा ले जा, सब गाँव वाले सबको बुला लियो, सखियों की तोड़वाई। हाँ, गाँव वाले डंडा पेड़ दे, हाँ, खेतों में नेनुआ उड़ा ले रे। गोहार लगा हो, नेनुआ लाई जा। ए, कहा था ये? हाँ। कि पूरा गाँव बुलाई ली? और का? अरे चाचा, दादा, चाची, मामी, काका, अरे आवा जल्दी जल्दी, चंपवा खेते में पूरा जितना साग सब्जी है, उ चल लाई जा। पेड़ सहित? हाँ, और मटकनवा को मारे को चल लाई जा। बताओ, इनका चुड़ैल, अरे पहले का? छुड़ै तो पाई। का कहू? कुछ नहीं, सबके जौन बोले के मुँहे बोला करा, आड़े मुँह के जिन बोला करा। आड़े करबू ना, नहीं। ए, ऐसे मुँह फाड़ देब दुन्नो के पीछे। और जिभिया खींच के क्या ले? तब ऐसे करबू। आ, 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 ऐसे, ऐसे करबू तब। तोड़ ले, तोड़ ले ना कहब कुछ, तोड़ ले, हाँ, तोड़ ले। हाँ। माँ जान बच जाए। तू जा अपने घरे। तोड़ ले। दोबारा गलती से ना, और जौन भटकैया आए रहे ना, समझाए दोनों बेल फोड़ दे। हाँ, फोड़ के खाऊ ना अब हम सब। पकड़ी रसो पियो। दोनों जने के छोटा बांधा। अरे राम रे। अरे बहिनी, मारा थक गए। ससुरी का लेना या खुद जिन, उलट उलट। दौड़ी का मार देई। नहीं जाए तो खुदे हदसी में उठा खांच दू है। देखो, कहत क्या कुल लाई जा, जितना बा कुल लाई जा। अरे बोलही ने। कुल दे दे बेचारा। कहा ना भागे भूत लंगोटे सही जिए बच जाए कम से कम। लेकिन एक बात माने के पड़े, हाँ। तू दहपेल यहाँ जहाँ देखा ना, इंसान के रपट देत हूँ। अरे रपटम ना बहिनी, अब हाँ छोड़ दे तो कैले का तू निपटा लेबू का? के हम? और का? हम तो उतना ना हमरे अंदर हिम्मत है जितना तोहरे अंदर है, तो हिम्मत के दाद देख पड़े। का है ना नैहरों में तू सब जने मार किचाइन मचाए रहू हो, तो यही से आदत पड़ गई है। कैसे किचाइन मचाए रहे हो? मतलब नैहरों मारपीट करत रहू, सुनत रहे चाचा दादा के यहाँ मारपीट कर लेत रहू। अच्छा, वो कुल छोड़ा, चला अपने घरे, पहले हमें फ्रिज के एक लोटा पानी और गुड़ दा। लाइट हबन की हम पानी नहीं रखे फ्रिज में। चला हम देख लेब ना। देख हे देखा, हर जगह तोहर जबरदस्ती ना चले, जाने में ना छोटको। काहे? बहिनी पानी ना पियोबू तू अब? फ्रिज में पानी नहीं रखी हम। तब किधर रखा तू अपने मुँहे में? तोरे मुँह में रखम ना। हानि में रखा तू? नहीं तोरे। अब हाँ बोल दे। नहीं बोला। जाए दे, तो इतनी बेशर्म नहीं है। बेशर्म तू इतना भरी है, काऊ कही तो का हम। चला अब सीधे से। काऊ मतलब निकला ना, घास पाव ना कुछ फेंक फाक दे, तसला हो जा हमार। जा लेके आवा। हाँ, बना जाओ, काऊ जाए लेके? तसल वाला जला है। हम आपन खाली लेब। हमरा ले आओ। तू देश में आई भाई ले आओ बिट्टी, ले आओ। बिट्टी में आई है ना, हम आई भाई है। अच्छा, ले आओ। आवा, अपन अपन तसला लेके चला। पतार काटी है तो को काम सुन नहीं सकत। चला। फेंक दे, इतना मेहनत से घास काटे रहे कुल है। ए माँ, खुरपिया हो। जा हेरा अपन, हम का जानता खुरपिया, खुरपिया। बड़ी कुकुरी रही हो। बक, ना कुछ मिले के ना जुले के, ससुर के चार बात और सुनत गए हैं। और ले आओ घास काटबू? तो एक माई लिया के आई रहू है। चुप रहो बेलथरा। बेलथरा। चढ़ावा, चढ़ावा। हाँ, चला। का हुआ? आओ बहिन। अरे बहिनी। अरे देखत है, देख चला लोहा पोहा बा। जा घरे, इधर रास्ता दे बहिन। काहे घरे जाई? अत का करबू यहाँ? पगलेट हूँ का? आई बाटी रच के आराम करब, देखत हिया तुम दोस्त घास काट के आए हैं। वाह। नहीं, नहीं ते। जैसे होता अपने को घर समझे रहते हैं चरचो जी। ए, जा यार घरे। ये तू कितनी बड़ी कुकुर हऊ, सही बताई तो कहाँ? नहीं, कुकुर ना रहब। चला दे का कूलर ऑन का? हाँ, हाँ, चलाई जा, चलाई जा, क्या करना? चालू है? हाँ, तो अकल सुलगा दे बाबा। तोरे एक ठिका कूलर होइ गया ना, बड़ा घमंड देखावत गया। नहीं। भुलाई गया हूँ, हमरे हियाँ जब आवत रहू, एसी कूलर के हवा लेत रहू। ए, जाते तोहर निपुर जात रहा, कहू चलाए दे ना, कहते, "अरे दीदी, अबे सजवा का तार सुलुग गा, हे सुलुग गा, हू सुलुग गा।" बड़ी तोहरे पैंतरा आवे खेले। तोरी तरह ना हम तुच्छिन नाई बाटी, समझू कि नाई? ना चलाऊ तो का करबू, तोहार भतार बिल थोड़ी भरे। ना चलाबू तोहर बहिन ज्यादा करबू ना, कूलर उठा के फेंक दे, पटक दे, फूट जाए। मारा तो हम उहे टूट जाए। तो मुँह मारता है, कुकुरवा फूट जाए। कुकुर से जौन मुँह ले बाटू। जा गुड़ लियावा और पानी लियावा। अब तो जहर लिया के दे दे। तो के लिया ना गया खेते में? लिया गओ तो चार घूसा खवा दो पहले, ताई हमें खांच दीन दई की। हे, हे कंगनवा देबू का? एक दिन दे दे, तू नैहरे पहिन चली जाई। तू रह दे। अच्छा, अपन जौन है सड़िया का तो तोरे मनसेधू ऑनलाइन करे रहन, एका दे दे तू, एक दिन हम अपने बहिन औरे चली आई पहिन। अपने मनसेधू के दिया चीज हम केहू ना दी। बड़ा नीक तोहर मनसेधू है ये यार। जब ना नीक कहा तब कहा बिना उनकर दिया चीज है। वैसे तोहरे मनसेधू, हमरे मनसेधू में बहुत फर्क बा। हमार मनसेधू हीरो जैसे पवन सिंह और तोहार मनसेधू तो जैसे लतखोर लतमरुआ ना, झुरान लकड़ी हैसे हैसे बा। तोहार मनसेधू पवन सिंह के नहीं है बा, तब लुलुआत रहा तू, हमें ई ना देवाओ, तू ना दे। हमार पाली चिरकुटहा होए। तो ऐसे कहो ना, हाँ। कहाँ आई नहीं? शौक तो हमार पूरा करत है। हाँ, ले। तोहार हैंडसम है, ले चाटर थोड़ी। हमार हैंडसम आने चार मनसेधू में एक मनसेधू उठे बैठे लावा। तोहार मनसेधू कन जाओ, कहूँ बैठे लाए ना, ना। तब दूसरे देख देख तरसा तू, है, हमरो मनसेधू ऐसे दे तो ठीक रहत, कहता मैं तरसा तू। देखा, तू ना, का मनसेधू तो वही बरे माना था, जानते हम नीक सुंदर है नहीं, कहूँ ऐसा ना हो कि हमार कलूटी मेरे को मैं छोड़ के भाग जाए। ना गोरका माई। आओ बड़ी। हर चीज में ललाते रहा तू, आओ अच्छा, बात हटा, कर। रच के हमको सोवई दे। हट जा, जा यार, उठा अपने घरे। सोवई दे यार, का चिल्लात, हमरे ये लाइट खराब बाटे एक महीना से। हाँ, तो हमरे ये कुल खराब बा, कौन हमरे ये एसी चला गा बा? बैग से करवाऊ का? करवाऊ ना का? हाँ, तो सीधे बोलता का, हम हुमचत के करवाऊ ना का? और का करवाऊ ना का, तोर में हर चीज में थोड़ी तरसी थे। अल्या। अरे। कुकुर से मुँह लग, तोरे मुँहे लागे बेकार है। हाँ, तो के कहा तोहे लागे? आज रात तू हमसे बोलू ना, ना हमरे घरे आऊ, बताई देत हई। हम ना आए, तोहे लुक लुका ना हमार कुकुरियन की ना। खत्म। हे तार हसीवा। दे। हमार खुरपिया दू हू। खुरपिया। जा हटा। हसीवा दे दे छोटका, जान लू हम काट दे सार गर्दन में हंसिए से। माई नहीं ते। एक तो संगे संगे लिए, ये बोले के चक्कर में मन नहीं पूरा एकदम जाम हो जाता कुकुर की। अहीं छाप के बैठी, ठंडा पानी दे, ये दे, वो दे, लिए घास से जब पिटवाए दी ना मैं, अबे बहस करे हैं माई। गई कि आई, एकर कोनो भरोसा ना है, फाट परे दोबारा। चलो गई तो माई, वहाँ चली अपन गेट सेट बंद कर कोलरी ना, आई तो गेट खुला रहे ना तो चोरवन इन्हें घुस जात है। अब तू ये खड़ी होके लखत हो माई। हाँ, का करबे? हाँ, हमें पता रहा चटनी में चट्टी हो कहूँ। हाँ, जैसे तो चट्टी नहीं है। चलिन जाओ, लखू जिन, हम शटरे बंद कर लेता ही, तू कई का लेबू? आवा, आओ तो यहाँ भाई, ये ससुरी के बंधन हो। एक नहीं बाहरू, शटर लगवा में बंद नहीं। आवा, हम रस्सी लगा देते हैं ऐसे कही की। आवा। माई नहीं तो गई तो। आओ तो आराम करवाई हम।